डाल ले है। ये सेठ, ये सेठ। का भा हो? तोहार पड़ौना बच्चा करता है। अरे यार, एकदम पगला है यार, का यार, पड़वा का तो बच्चा करे? अरे यार, भैंसिया पड़वा बच्चा करत होई। अरे, तू काहे गरमात है यार? गदेला मान ला उल्टा निकल गया तनी के। उल्टा कैसे निकल गया? ऐसा निकल गया, तू बतावे बैठ। ये हमरे अमरुदवा में कौनो नजर लगाए दे हैं का? साला पक्के नहीं ने। का सेठ? हाँ। एकदम लंठे है का? का बा? एक ही ना पाओ तो पपीतो पे ओलियन चलावत है। अरे जल्दी में हम कहे चला आई यार। का हो मिट्ठू सेठ? हाँ बुद्धू भाई बा। कैसी है? अरे यार गल्ला, गल्ला है बिकाऊ का? ना, गल्ला त ना बिकाऊ। अरे यार रखे हुआ छोड़ी में या पुरान सुरान तनी सड़ा गला हो सब दई दे, आज सब लई लेब, रेट तो जान है। अबे भुसावल से निकाले ना है ना हम। अरे यार कौनो दिक्कत ना है ना, पेला हमरे बाटे निक्कू भुसवा से निकाल लेंगे हैं। हम ना निकालब सेठ, बताए देत ही। अरे काम बनाई दे ना, तोहार 3 महीना के पगरियो रुक जाए। ना सेठ, निकाल दे फिर। ई जौन ले आए, ऐसी हमें पोसाबे न करे पसेरिया से। अरे काहे ना पोसाए यार, आजा बाबा जमाने के पसेरी यार। अरे तो हम तो लौंडा ही, अब आजा बाबा गए जब तौलत रहे। अरे जब तौलत रहे है तो तब बहुत सही तौलत रहे, अबे तौल में गड़बड़ी ना आई बा। ना, हम बटखरा से दी, देसी ना दी। अरे देते हैं यार, जब कहा तक निकाल लेंगे तो। ढेर दिमाग जिन खराब करेंगे, जा। चला भैया निक्कू। कहा थी मिट्ठू सेठ आए हैं, कुछ बेच दी का गल्ला? अब के धान अइसन ना भवा, तू उहे बेचे पे लाग बाटे। अरे तब का भा, थोड़ी बेच देब, तोहरे मोबाइल के रिचार्जो खतम होए वाला हो, रिचार्ज कराए देब। हाँ, तो कमाए ना जा सकते का? हुआ घरे के धन बयारी मिलवा तू। तोहका छोड़ के ना जाए के मन कहत ना। हाँ, तो यहीं चूल्हा में बैठा रहा, फिर का बेचबे, का बा? माई जौन चौरा रखे हैं, वो बेच ली कहा। माई जान पइहैं ना, घर से निकाल देइहैं दू जने की, यो जान लिया। जान न पइहैं, बेच लेती, बताऊ न तू बस। जात ही। चला, मऊ चलत ही। का बे चेलवा? हाँ सेठ। दे न का सार, हमको लगत बहुत कंजूस है। कोशिश बढ़त नाहीं बा सेठ। चुप रह जा। ले सेठ। तौला एक है। ले हो निक्कू, ढंग से तौले। अब देखे डाड़ी जिन मारे, बताए देत ही। अरे भरोसा रखा यार। अरे एस का तौलता, ये, एस तौला, एस, एस, या होई ये बराबर। ठीक है सेठ। एस। हमरे पियरो माहू लग गा है का बिजली? ए शिवम भाई। अरे यार, हमारा नाम सत्यम है यार, तू अरे सब सत्यम है यार भाई, सुन ले, देख हमारे पियरो माहू लागत गया का? अरे यार, पियर में माहू न लागे यार, पियर पियर दिखाए तो। ना अबे, ठंडी कम पड़ती है ना। अच्छा। जौन बाद में लग रहा तो मैं दवाई मारा। ए सेठ, जय राम। जय राम भैया, का करता हियाँ हो? ये पियरवा देखत रहे यार, माहू लागत है ना। अच्छा, और तबियत ठीक है? हाँ, हाँ, के साथ रंगाए घूमता है? अरे यार, का रंगाई के यार, सेठ है, कबो कबार रंगाई घूमबई करब यार। जूता उता पहन के बढ़िया। जुतवा फाटो बा यार। कहाँ फाट है? अरे यार, फाट रहन तबहिनो देखावत रहा है। अरे, जब देखाए रहे, तब देखाए रहे, ठीक है, तुरंत ओकर रिपेयर कराई थे। केक चुरात ना है? चुप रहा यार, हमरे सेठ आज जानता, हमका एक जोड़ी जूता, जुर्राब, बढ़िया नौछा खरीद के देन जानता। 3 साल से पगार ना दे रहे ना, आज उहो दई देन सब। 3 साल पूरा पेटे पर रहत रहत का दे पगार? चुप रहा यार तू। ई बतावा। हाँ। ई पियरवा तोहार है या? हाँ, ये हमरा हियाँ सुआ तो जोन दिखा दी। बेचे तो बताया, अच्छे दाम में लेब हम। अबहिने ले ले। अबहीं का करब यार, चली एका सींची। चुप। चली एका सींची, खाद डाई, ओकरे बाद एका पचाई, पाके तो कटाई, पिटाई, तो जाए कहूँ तैयार होए। चेलवा कौन दिन काम में आए तो है? ए, का बे? का तेनन भुसभुसात है? कुछ ना सेठ, जौन आटे हम सोचत है, 2 पैसा इधर उधर कइके। अच्छा, तो फिर ठीक काम में लगा है। हाँ। नाही, ये हमका घूस देते हैं नहीं, मतलब हम इनका घूस देते रहे, पियरवा ना, जैसे ये देते हैं तोहका, हाँ। तो वह गांठवइये रहे। अरे तो यार, अबे वह निहार पा तैयार है नहीं भा तुम। जानता सेठ? हाँ। इस तरह लेवे थे मामा तो घाटा लागिए। सही कहता है यार, कौनो हम फरता नहीं बा। हाँ, तो बाबा के बटखरवा कौने दिन काम आए? सही कहा यार। हाँ। अरे बाबा के बटखरवा हम ना देबे। अरे बे, उ वाला बटखरा ना कहता। तो? अरे यार, ये सब ये सब बनवाए हैं कि तौले वाला यार। हम जानी बाबा के इनके सही सही बटखरा या कौनो। अरे यार, राजा बाबा के जमाने के बटखरा या, मजाक ना उड़ावा। ये बतावा ना यार। हाँ, पान में नोखे पियरा का खिबोई ले बाटेन। का तई? तू कौन बटखरा? ओका जाए दे, हम देब तो लोहिया वाले बटखरा देब, ओस ना देब। हाँ, तो इनसे भी निपटा फिर ओकरे बारे में। लोहिया बटखरा ना आज तक चला है, ना चले। तो कुतुआ ले लाई छे। हाँ, तो चला, 5 पैसा चढ़ाए हो। कावा 5 पैसा? हाँ यार, 5 पैसा, पैसा है यार। पैसा के जमाना का, रुपया की बात करा, रुपया। हाँ, तो ये पैसवा से रुपया बनत है। सेठ। हाँ। दे, 1 रुपया से झंझट खतम हो, चली। चला, 1 रुपया, चेला हमरे कहि देहेन। का तो हम चलते ही भाई, यहाँ पे समझेगा होगा थी, हमारा मूड़ खजुआए लग। हाँ तो भैया, 1 रुपया में पटे कि ना सौदा जी? तो का हम लंठ लागत है क्या? अरे यार भैया, लंठ ना लागत है, मतलब अगर 1 रुपया में देखो तो दे दे। तो का पतियो न देब 1 रुपया में। हाँ, तो एका रखे रहा, पीस के आँखी में डाल ले है। ये सेठ, ये सेठ। का भा हो? तो पड़ौना बच्चा करता है। अरे यार, एकदम पगला है का यार, पड़वा का तो बच्चा करे। अरे उहे का कही? अरे यार, भैंसिया पड़वा बच्चा करत होए। अरे तो काहे गरमात है यार, गदेला मान ला उल्टा निकल गया तनी के। उल्टा कैसे निकल गया, ऐसा निकल गया, तू बतावे बैठा है। तो काहे इतना गरमाता, जाओ का देखा। जा चला हो। सेठ, हमारे जीभियो उल्टी के रहना यार। कहाँ इतना हड़बड़ाई दौड़त है यार तू? बस वैसे यार, हमके बता दिए इनका जल्दी, उनके मेहरारू बुलाओ। अरे इतना तेज जिन बताओ, नहीं सेठ हैं, उनके हार्ट अटैक आ जी। ठीक है, जल्दी चलाओ, चला, ठीक है।